हम जनगणना से आए हैं। हाँ। हैं? हाँ। तो ये कौन सा गाँव है? ये जलालपुर मसेढ़ा। हाँ, चलो ठीक है। और आपके बच्चे अच्छे हैं? हाँ, हाँ। हैं? हाँ, सर। चलो, चलो, तब थोड़ा ठीक है। हाँ? तो सर, मतलब प्रधान से मिला है क्या? अरे, प्रधान हमको भेजे हैं यार। ठीक है। थोड़ा हम, हाँ? ठीक है सर। चलिए, चलिए, वो कुर्सी लगा अपना फोन पे ना, आप चलिए वहाँ बैठिए, हम हेलो मुकेश जी। हाँ, हाँ साहब। हाँ साहब। अच्छा रुको, पहले देखें तुम्हार सूची में नाम है कि नहीं। हाँ साहब, देखिए। हाँ साहब। का नाम बतायो है? मुकेश वर्मा। मुकेश वर्मा। जी सर। हाँ, है तो नाम आपका। हाँ। आपका नाम तो है। हाँ। और हमें मेहरारू नमो जान का है साहब? का नाम है? रामावती कलावती। रामावती कलावती? हाँ साहब। अरे यार, इतना बड़ा नाम? अरे साहब, का करूँ, माई बाप रखे थे साहब। चलो ठीक है। अच्छा, रामावती। अच्छा, आपका नाम क्या पहले? मुकेश वर्मा। मुकेश। हाँ साहब। वर्मा। हाँ साहब। हाँ, कितना उम्र है आपका? भैया, हमार है उम्र 60 साल। 60 साल? हाँ साहब। यार, लेकिन लगते नहीं हो इतना। नहीं साहब, ये हम लवंडे में हैं। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। हाँ, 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 चलो ठीक है, खान पान अच्छा है आपका। हाँ, हाँ साहब। हाँ, और ये बताओ, जो है, क्या नाम है आपके पत्नी का, क्या नाम है? रामावती कलावती साहब। रामावती कलावती। हाँ साहब। हाँ। हाँ, उनका उम्र कितना है? भैया, उनका उम्र है भैया 58 साल। अच्छा, 58 साल। हाँ, हाँ, चलो साहब। ठीक। आपके बच्चे कितने हैं? 15 ठी। अरे यार, तुम लोग देहाती हो, इतना इतना बच्चा पैदा। अच्छा बताओ नाम, अच्छा एक एक बच्चे का नाम बताओ। साहब, नमो जी, एक मिनट, खरदावन। खरदावन। परदावन। परदावन। और खिसनू राम। खिसनू राम। लन्नन दास। लन्नन दास। और हदिक पांड्या। हदिक पांड्या। रोहित शर्मा। रोहित शर्मा। शिखर धवन। शिखर धवन। और साहब, हमें यार, इतना अच्छा अच्छा, इतना कहाँ से ये सब नाम लेके आ रखे हो यार? अरे साहब, ने मेरे कुल मेहरुआ रखे बा साहब। हाँ। हाँ साहब, लेकिन साहब, अबे न मेरे कुल लोग, कुल मोका कुछ जनबे ना करते साहब। हाँ। हाँ साहब। चलो ठीक है। अच्छा, तुम्हारे गांव में कोई और है? हाँ साहब। अच्छा, बड़े वाले लड़के का कितना उम्र है? साहब, लगभग होई 5 साल 3 महीना। अरे यार, ये बताओ, 60 साल तुम्हारा उम्र है, 58 साल तुम्हारे बीवी का है, और उसका 5 साल, और ये बड़े वाले लड़के का पूछ रहा हूँ, छोटे वाले का नहीं। अरे साहब, गलती हो गई। छोटे वाले का नहीं पूछ रहा हूँ, बड़े वाले का। 30 साल 5 महीना। 30 साल? हाँ, 30 साल 5 महीना साहब। अच्छा, हर सलिए, इसका मतलब आप समझ गए। चलो ठीक है, एक एक साल तब घटाते चले जा रहे हैं। हाँ साहब। हाँ, ठीक। पर लड़का है तो वही हिसाब से लिख ला साहब। हाँ, हाँ, ठीक, ठीक। चलो। साहब, कुछ मिली कि ना हमें मिली? हाँ? हमें कुछ नहीं मिली कि मिलेगा, ना मिलेगा नहीं, आप उन्नत किए हो। बहुत गरीब मनई है साहब। हाँ, बहुत उन्नत किए हो, 15 लड़के के बाप हो, आपको उन्नत करे हो ना, हम लिख दे रहे हैं, हाँ साहब। आपको मिलेगा, सरकार के तरफ से मिलेगा। हाँ साहब। घबराओ मत। साहब, पिछली बनवा दा हमार साहब। हाँ, हाँ, ना, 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 बन जाएगा, कोई दिक्कत नहीं है। साहब। हाँ, बोलो। अरे, कुछ लगवा करते साहब कि फ्री में है? नहीं लगेगा नहीं कुछ, और आप साहब, घबराओ मत। पहली बात, हम घूस नहीं लेते हैं। साहब, उनका बलवा ले, बिनु वर्मा है नहीं दिनी। हाँ, हाँ, हाँ। उनसे कह रहे हैं कि भैया, जाती खेतवा में, हाँ, हाँ, बलवा ली है। ठीक, ठीक, बुलवा लो, बुलवा लो, बुलवा ली? बुलवा लो, बुलवा लो। जाती बाबू। बुलवा लो, बुलवा लो। ए बिनो भैया, बाबू। अरे साहब लोग आए हैं जनगणना करे। जनगणना करे आए हैं? हाँ भैया। अच्छा, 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 चलत है बाबू, ये तनकी जड़वा छिनगावत रहे हो। अरे ठीक बा, आवा, जल्दी से आवा। ठीक बा, आवत है बाबू, चल रे बाबू, जल्दी। अरे आवा, आवा राजू, मैं बुलावत हैं साहब लोग। ठीक है, विकलांग है, है ना? चल, चल बाबू। आओ, जल्दी, जल्दी करो। क्यों भैया, आपका नाम विनोद वर्मा है? हाँ बाबू, विनोद वर्मा नाम है हमारा। आपका कितने लड़के हैं? 10-15 ठे हैं बाबू। 10 है, 15 यार। का करें, लॉकडाउन में अब बहरे निकर ना मिले तो अंदर में रह जात है। ओहो। हाँ, तो का करबा, कुछ ना तो है सही। चलो ठीक है। अच्छा, अपना नाम, तुम्हारा नाम तो विनोद वर्मा है? हाँ साहब। विनोद वर्मा। कितना उम्र होगा? अरे, होई 20 साल करीब। अच्छा, 20 साल। हाँ। अरे यार, बड़ा उन्नत किया हो। 20 साल। हाँ, आपकी पत्नी का? पत्नी की उम्र होई नहीं, नाम बताओ पहले, नाम। नाम उनका है राधा वर्मा। राधा वर्मा। बहुत अच्छी बात है। उनका उम्र कितना होगा? 18 साल। 18 साल। हाँ साहब। हाँ, और अब लड़के का नाम बताओ, वो नाम बताओ पहले। लड़कन के नाम साहब है लोकई, पोकई, डोकई, अरे, सोकई। एक एक करके बताओ भैया। हाँ साहब, लिखे हैं आप। हाँ, जल्दी जल्दी। लोकई, पोकई, पोकई, ढोकई, सोकई, ढोकई, सोकई, गोलई, सोलई, गोलई, सोलई, मेढ़ू, लेढ़ू। मेढ़ू, लेढ़ू। हाँ साहब, ऐसे ऐसे नमवा है थोड़ा। हाँ साहब, एक चीज और रहा है। बोलो। एक ठे लड़का हमरे देखा है भाई, भाई विकलांग है। हाँ। तनकी एका गाड़ी उड़ी मिल जाते, आवे जाए में एका सुविधा हो जाते। क्या नाम तुम्हारा? बता बाबू। पोकई? हाँ, साहब। अच्छा, ठीक, पोकई। मिल जाएगा, घबराओ मत, हाँ? हाँ, हाँ, मिल जाए तो ठीक है, काहे से विकलांग है। हाँ। लेकिन यार, आप लोग बहुत उन्नत कर रहे हो। हाँ साहब, उन्नत न करबे। अच्छा, बड़े वाले लड़के का कितना उम्र होगा? बड़े वाले लड़का का उम्र होगा लमसम 14 साल। 14 साल? हाँ, हाँ, साहब। जोड़ा जोड़ा पैदा करत रहे हो। हाँ साहब, साल में दुई दाएँ, दुई बच्चा। ई बाप रे दादा, धन्य हो यार। कहाँ ये ड्यूटी हमारा लग गया भैया। साहब। हाँ, हम तो पागल हो जाएंगे। क्या करें साहब, लॉकडाउन चल रहा था ना। चलो ठीक है। तो आपका ये हो चुका है। ठीक, ठीक, हाँ? साहब, ठीक। तो लेकिन एक बात कहें, किसी से कहना मत। ना, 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 काहे कहा?